खिलौना लइके आवा हा? ऊपर नजर नहीं ना। तो काहे कह दी तो मलकिन आवत है, तुरंत वही मुका नजर घुमा देत है। तो तू कबोधन ना पिया ले, हमसे कहत ही, कहत ही। ईमानदारी बतावा, एक्को दौरी, एक्को बोरिया भेजे रहा घर कि ना अपने? अरे भैया, बहिन केतनी खोदबे बहिन, जौन हम भेज देबे। वो का भौजी के लगे नहीं हाल चाल अब होए, उन्हें बहिन बताइए जहाँ खोद खोद का दूसरे के समझे, जौन पहले बोवत रहे सब ऐसे, वही में हथवा से ऐसे मूंद दिए हैं। जब गोड़े तो निकाल लेत रहे आज बेरंदारे का। हम आवत रहेन खेतवा तो ये हथवा देखत रहेन। तू कैसे जानता है मूंद देत रहे के? मतलब तू आज चुप्पे से खोदत रहे लुइया? बदिया में हमहू बगलिया थोड़ मोड़ करे रहत हैं, गोड़त रहे तो एतनी एतनी आलू निकलत है। चला उठा, चला पहले भौजी लगे बतावा हमको। चला पहले पूछा, ई बाद में खोदाई, चला, चला बताई। तो वो कहाँ से, अरे, पारवा हो गया तू। अरे, अरे, फिर सारे जो है, काहे बताए रही रे? सारे सब आलू चुरा खा दे। खा दे, चुरा के आलू। भाग उठ के। ऐसा नहीं क्या? पारवा हो गया सारे, यहाँ जो है। खेला, खेला तो क्या है, हाँ, की? की खेला दिया सारे, उठ। चल, अरे निकल। का टिंकू के माई, आओ, आ गयो का घर से? हाँ। आ गयो? हाँ, आ गए। अरे तो सलवा में लुइया जो लेके घरा कर आओ, भाई आओ। नाय घरे नाय। हाँ। आधी चुरे कचारी पड़े जाए। अरे जौन कलिया खोदे रही, वो हम ओका लइके रही बटाई के। तबे तो हम कही भैया, इतना बीघा में खेत तू खोद डाया, 10 जौन तोहरे घरा गए तब ना जाने। कितनी घरा गया है? अब आधो आधुई गए, जौन हिस्सा बाटे बाटे आई, वही गए। बहुत तू तो हुआ था भैया। अब आके खोपड़ी खराब करे आ। खोपड़ी खराब किया ही? औ का? या, एनहु लइके आवा सथवा। हमार लड़का बच्चा है, तो केका लइके हो दूसरे का? दे दे 1 किलो आलू, एनहु लइके जाए। अल्लाह जाबे करिए, मेहनत करत यहाँ, मजूरी लेनी है ओकर। अब की बार से आलू बोया ना, तू दू पढ़ाई बता देता हम सीधा सीधा। जा, चला जा, चला जा, नहीं तो मेहरारू जानता कैसे है। कैसे है? ढाई के लतिया है, मुठी है बा। हाँ। हाँ, का? ए बेटो भैया, हाँ। जा तो टोपिया लेके आ, बताई आज इनके हम। जा। इनका टोपिया ओपिया है, धरी रह जाए भाई। तू रो बाबा हमसे तू? रो बाबा। काला इनका समझा दे तू, हमसे तो मैं समझिए ना यार। लड़ा ना। ना। ये से खसक लिया। मैं का कह लेबो? यक्का ना दे। यक्का। ले बाबू। देखा? अरे या भैया, ऐसे सही तो हमारी खुरपिया कुदरिया है का, खिलौना लेके लड़कन के खिलावे लावा का? 10 हाथ डरात है नहीं ना हो। हाँ बाबू। का हुआ? का करे? ये टिंकू माई, तू यार इनका सान के बर्बाद है, अब की जानती है, अब की इनके टाइम नहीं बोए का। ए, हाँ। खा लीन जाए। नहीं, खोदा उतार के देबे ना। देबे ना, अब की बोए वैसे ना देंगे। ए, ना को भागा, मर के भागा। या कर दे बालू, भाग ले यहाँ से। भाग लिया। जवाब है? हाँ, तोरे रहते हुए हमको भगा दिए। जवाब है? निकल, ये दोनों पर बताई, जा, निकल। ज्यादा कर रहा है ना। मैं क्या करबो? नहीं, डाल दिए। करे मारे हमका। मारे आगे। बे बेटा, मार, मार, मार सारे का, मारता। अरे बाबू। मार, मार सारे का। ए रे, सारे भाग जा। अरे तू करवा? हैं? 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 ए, आलू बाबू बैठिया। अरे आलू बाबू। बाबू। ए, राम, चला, ये लेके चली जाते हैं। कान पकड़ लें, केहू सारे का आज के बाद, केहू सारे का दिया उदिया। इनके सारे इनके काम और करे। हाँ, ठीक है, भाग, भाग समीर, भाग। चला जा। ए, टिंकू माई, सब आलू बटोर लिया, भाग चला। ले बापू का। और एक रात की चुप्पे खोद के चला जाए, ठकरो से उतर रह जाएंगे। ले चल बेटवा, चल। है सारे इनके, सारे इनके आलू। अब वो ना मिले।